बप्पा, अरे ए बप्पा, इहाँ आओ, इहाँ आओ सारे, पहले सुन हमार बात। अरे का भय बौचट सारे, सुबेरहा सुबेरहा तै हल्ला मचाए बाटे। अरे का भय, बताओ, बताओ का भय? बतावा, तू हमार बियाह करवाए बाटा कि हमके फंसाए बाटा? बतावा, कौने जन्म के दुश्मनी निकालत बाटा हमसे तू? बतावा, तू हमार बियाह करवाए दिहा, पाँचवें महीना में ओकरे लड़का होइ गया, न हमरे शकल के, न रंग के, न रूप के। और त और पूरे गाँव में हमार मजाक उड़ रहा बाटे। ई हम बेइज्जती आपन हम कतई ना बर्दाश्त करब। और उ लड़का के हम कतई न मानब। बतावा, उ हमसे मिलतो जुलत तनिको नाही बा। उ लड़का सार हमार हबे ना किहा। और तू हमके बतावा, तू गा रहा जब हमरे मेहरारू के देखे, तू का देखा है आखिर? अरे नाही, नाही भैया, ऐसे ना गुस्सा जा सारे। अरे हम कहत हैं कि हाथी घूमे गाँव गाँव, जेकर हाथी उहीं के नाव। अब उ पहिले चाहे जेकर रही होए, लेकिन अब तोहरे साथे बियाह शादी होइ गवा बाटे, तो लड़कवा अब तोरे होए न बे उ। बिना मतलब के देखा परेशानी मत बढ़ावा, जब तक अपने मुँहे से कहबे न, केहू जान न पाई। चुप मार से जे पूछे कह दे लड़कवा हमरे हवे। अरे कलरिया से का, कलरिया से चाहे गोर रहे चाहे करिया, तोहरे मती चाहे मिले चाहे न मिले, ओसे का? बिना मतलब के बात कही वाला काम मत करा, ना पूरे गाँव में मजाक उड़ जाए। और रही बात उ लड़किया जौन बाटे, इंस्पेक्टरिन के लड़की हवे। ई सब चीज तोहें पहिले देख ले आए रहन, लेकिन अब शादी बियाह होइ गवा बा, अब चाहे सही हो चाहे खराब, उहीं के साथे आपन जिंदगी बितावा। ई बतावा हमके, तोहार अखिया फूटि गया रहा का? जब गया रहा देखे आखिर तुहिन तो गवा रहा, हम कहे रहे देखा नीचे से ऊपर तक कायदे से आँख बड़ी बड़ी करके देख लिहा, आखिर तू का देखा हमरे ना समझ में आवत बा। बतावा, हम पूरे गाँव में हम बेइज्जत होइ गए, जे देखत बा हमरे लड़के के उहे कहत बा तोहार लड़का हबे नाही किहा। बतावा, उहीं के चक्कर में हम बेइज्जत होइ गए, हम हरगिज न मानब कि उ हमार लड़का हवे। एकरे लिए पंचायत होए पंचायत। मेहरारू हमके 6 महीना छुए तक ना दिहस, हमके वही टिड्ढहवा पतरका कहाए, तबे हम समझ गए ओकर बात। जब हमके छुए ना देस, तबे हम समझ गए रहन कि दाल में बहुते ज्यादा काला बाटे। अब चाहे उ इंस्पेक्टरिन के लड़की होए और चाहे डीएम के लड़की होए, एकरे लिए हम फैसला कइ के रहब तो रहब। अरे का भैया तबलदार, अरे राजू तोहरे खियाँ नात ओत भवा बाटे, अरे तनिक मिठाई उठाई लिया खियावा। कनिया तोहरे घरे आए रहे, देखे केउ देखावे नाहीं करे। अब आज आए बाटी, देखत बाटी बाप पूत में दुनाव लोग में झगड़ा झंझट होत बाटे। अरे राजू, कम से कम इतना खुशी के माहौल बाटे, कम से कम अब तो झगड़ा मत करत जा। मिठाई नाहीं, तोहें कटार खिया देब सरऊ। आए बाटा बनमानुस के नैया मुँह लइके। चुप मार से चला जाया हमरे घरे से, नाहीं तो जान ले कि घर्राए घर्राए मारब तोहें। मिठाई कहीं, शकल देखे है आपन कभऊँ? हमसे टेर्राया न निरहू, हम बता देत बाटी। हमरो नाम है बनवारी। चढ़ के ऊपर ना हुमुच देब एक्के दइयन, तोहार कहानी खतम होइ जाए। जौन टिड्डान बाटा ना लकड़ी के नैया, हथवा गोड़वा पूरा के पूरा तोड़ी डालब तोहार। अपने औकात में रह के बात करा, हम बता देत बाटे। मिठाई खियाओ चाहे मत खियाओ। माने हमके तू बड़ा हल्के में लेहे बाटा का? पूरा के पूरा तोहार हम खानदान हम उखाड़ के रख देबे का, जान लिहे। तहस नहस कर देबे, हिक मारी कहत बाटी, मिठाई खियाओ चाहे मत खियाओ, लेकिन हमसे बहुत ढंग से बात करा, हम बता देत बाटी। अरे जात बनवारी भैया, तुहीं शांत होइ जा। अरे ई तो सार बौचट हबे किहा। अरे जब से एकर सदिया बियाहवा हम कइ दिहन न, पता ना एकरे दिमागवा में का चढ़ गवा बा। जब देखा तब केहू से न बात सही से करे न कुछ, उल्टा सीधा खाली काम करत है ई। अरे जा जो बनवारी भैया, अरे तोहरे आगे हम हाथ गोड़ जोड़त बाटी। अरे ई सार तो मान लियो पागल हबे किहा। अरे तुहिन तनी के श्रेष्ठ दिमागदार आदमी बाटा, शांत होइ जा, तुहिन शांत होइ जा। ठीक बाटे, तू बोल देत बाटा, इनके छोड़ देत बाटे, नाहीं त अभीने इनके हम बताई, ई धूल न चटाई देत न, त हमरो नाम बनवारी नाहीं। कबे सारे, तई ऐसे उल्टा सीधा बोलत बाटे। अरे आपन इज्जत अपने हाथ में बाटे, काहे तई इज्जतिया लुटावे चक्कर में लगा बाटे? अरे हम कहत बाटी निरहू, जब ते पूरा के पूरा कहानिया जान गवा है, तो काहे ते पूरा के पूरा मैटरवा फैलावे के चक्कर में लगा बाटे? अरे जौन बातचीत है घरे में दबाए के रख। अरे हम कहत बाटी जैसे लड़कवा के कुछ बने ओने तो बपवा के नमवा तोरे डलाए। अगर ते ऐसे फैला देबे सब जान जइहें तो का कहिहें बे? अरे रहा दे, आज के मैटर हवे, यही के मारे तोरे बहुत गुस्सा लगत बाटे। 10 दिन रुक जाबे ते खुदे भूल जाबे ई सब बात। अरे नाही नाही, एका तो हम हरगिज बर्दाश्त न करब। बतावा, खाना हम खात रहित है, ओसी पानी मांग तो पानी नाही देत, फेसबुक पे चैटिंग करत रहे, व्हाट्सएप पे चैटिंग करत रहे। देखा बप्पा, हम तोहें एक्के बात कहब, अगर तू निर्बसिया नाय होए सोचत बाटा तो हमार कोनो हल निकाला, नाहीं तो उ मेहरारू के घर से निकाल दे, तबे हम सुख चैन से रह पाउब, नाहीं तो जान लियो हम घर में बहुत बड़ा हम बवाल करब अब।